अरे बनवारी भइया, निहुर के पाए लागी। कहाँ तै चल दिहे है सूंघत सूंघत? अरे बनवारी भइया, कुछ बोलचा भर सुनेन तो कहेन चली देखी का बात है। देख सुखवा, तोसे तो कुछ छिपा है नाई। हम बियाहे के पहिले ऊपर वाले से प्रार्थना करत रहेन कि हे भगवान, हम्मे सही बीबी दिहो। अब वह हम्मे एतना सही बीबी दइ दिहिन कि वह हर बात मा सही रहथिन और हम गलत। किस्मत तो तै हमार जनते है भगवान मोटकी कलमिया से लिखे हैं, कुछ समझ में नाई आवत है। हाथी बैठ के जाइत है तो कुत्ता काट लियत है, और सोना छुई दी तो ऊ माटी होइ जाए। यहाँ तक अगर बिलार हमार आगा काट दिए तो ऊ खुद गड्ढा मा गिर परत ही। यही लिए बनवारी भइया, तोहरन के वैवाहिक जीवन देख के हम अविवाहित रहे के फैसला किहन। अविवाहित रहे के फैसला किहो कि कौनो पुछबई नाई किहिन? हम्मे तो लागत है कि भौजी के गलती कमई रहत होई। हम्मे पता है कि ये पिन मारत है। नहीं, हमरन मा कबो अनबन नाई होत है। हर गाँव मा अइसन दुई चार लोग हुअत है काने मा मंतर दिए वाले। केहू के घर मा अगर सुख शांति है तो उनके जीव दुखात है। कोच फेर करे रही है, सोची है कैसे का करे कि महाभारत शुरू होइ जाए। यही लिए बनवारी भइया, हम तो सबसे पहिले पहुँचित है झगड़ा शांत करावे। हाँ, आखिर पड़ोसी ही तो पड़ोसी के कामे आवत हैं। उ तो हम्मे पता है, अगियो वही लगावत हैं। वैसे का भय बनवारी भइया, काहे तू इतना दुखी हौ? हे भइया सुखे, जेकरे परै जेई जानै, दूसर केहू का जानै। अउ तुहसे बताए कवन फायदा, खाली मजवै लेबो। अरे नाही बनवारी भइया, सबसे बड़ा हमदर्द हमही हई तोहार। अउर तो अउर कउनो दुख परेशानी है, केहू से बताओ, केहू से शेयर करो, तो उ परेशानी आधा होइ जात है। उ तो हम जानित है, बिना जाने तै जाबे नाई, अउ हमहू अगर बताइब नाई तो हमरे खलबली मचा रही। तो का भय रहा भइया? उ दरअसल जानत है का भय, मोटका हमरे जिद किहे रही 3-4 दिन से, कहत ही झिनकू के बप्पा वॉशिंग मशीन लइ आवो। हम कहेन केतने का आई, कहे लागी 15,000 के। हम कहेन कउनो फायदा नाई है वॉशिंग मशीन लाए। कहे लागी अरे नाही, कपड़ा बहुत बढ़िया धोई, उहो बिना मेहनत के। हम कहेन 15 साल पहिले तुहू का लाए रहेन 5 लाख खर्चा कइ के। जब तू नाई धोए पउतिउ तो ऊ धोए पाई 15,000 वाली? तब्बहि तो मार भय है। बड़की नानी ना बनो, तब कुछु नाई भवा रहा। कहिन कउनो बात नाई है, नाई लावे क है ना लावो। बतिया तोहरो गलत नाई है, कुछ हद तक सहिए कहत हौ। अच्छा, तब ई कैसे मुहा उहा फूट गए, भरता बन गए? अरे, इहे कुल कहि के हम चला गयन चौराहे पा। हुआँ पूरा चौराहा आठ दाईं घूमेन, चाय पानी पियन, लंतरानी हाँकेन, संझा होइ गए। हम कहेन अब चली घरे। चौराहे पहि से लौटे लागेन तो हम सोचेन कि मोटकी थोर बहुत रिसियान ही, तो लाओ कुछु ओका खरती लइ ली मिठाई उठाई। अब हम खुशी के मारे झलुआ झुलावत आवत रहेन। जैसे घरे पहुँचेन तैसे मोटका के पारा गरम। ई काहे बनवारी भइया, तू तो मिठाई उठाई लिहे रहेउ, उनका तो देख के औरो खुश होइ जाए के रहा। उहै मिठाई तो काल होइ गई, मिठाई ना लिहे होतेन तो बहनवो चल जातइ। मिठाई काव काल होइ गए यार, हम तो समझ ही नाहीं पाइत है। अच्छे अच्छे नाहीं समझ पइहैं भइया बिना बताए। तो बताओ बनवारी भइया। अरे भइया काव बताई, चीरो तो हमरे देहि म खून नाई, खड़ै झुराई गयन हम, कउनो बहनवो नाई चला। ऐसा का भय बनवारी भइया? अरे यार, जैसे हम घरा पहुँचेन, हमरे पिछवे पुरबहा पहुँच गई बैग वैग लइके, अउर हमरे हाथे मा मिठाई। ई काव सुनित है हम, ए बनवारी भइया? हे भइया, यही का कहत है भाग्य के मारा। पुरबहा गए रही अपने नैहरे, हमरे पिछवे वनहू पहुँच गई। मोटकी कहत ही, "अनही का आने गए रहेव का?" अब हमरे पास कौनो बहनवो नाई, हमरे हाथे मा मिठाई के डब्बा। हम कहेन, "हे भगवान, एतना बुरा दिन हमरे सात दुश्मन का भी न देखायउ।" अच्छा बनवारी भइया, तू मिठाई लइके घरे पहुँचेउ, तोहरे पिछवे पुरबहउ बैग वैग टाँगे पहुँच गई का? हाँ भइया, अब का बताई, नाहीं बहाना तो बनवारी जवन जवन मार दिए कि मनई सोचते रहि जाए। आँखी महि के काजर काढ़ लिए बनवारी, जान न पावे मनई। लेकिन का करी, कुछ समझे में नाई आवे हमरे। बे बनवारी भइया, हम्मे बोलाए लिहे होतेउ, मामला शांत कराए देतेन। तैं सारे अउर आग मा घिउ डार देते। अरे मौका कहाँ मिला बोलावे का ए भइया? हाँ, तनिको संकोच न किहो बनवारी भइया, हम्मे लायक कौनो मदद होई तो जुरतई बतायउ। आखिर इंसान ही इंसान के काम आवत है। काहे नाई सुखे भइया, ई बताओ, पैसा धरे होबो कुछ, जाई दवाई ववाई लइ आई। पैसा, पैसा के कमी तो हइये नाई है तोहरे आशीर्वाद से, बस मौके से नाई है। तोहरे ऐसे कुचरी बढ़नी परा रहत है, बतिये खाली लम्मी लम्मी है। अरे यकीन मानव यार, खेलावन के पतोहिया हमसे कहिस, "काका सब्जी लिहे आयव।" हम गयन चौराहा पे 30 रुपया के सब्जी लिहन अउर लाए के वहका दिहन। हम कहेन, "हले पतोहिया, 80 रुपया के हुए।" अब ऊ 80 रुपया दिए खरती गिनते रही त उधी खेलावन काका आइ गए। पूछिनी काव तो ऊ कहिस, "इहे सब्जी मंगायन है।" कहिन, "कै रुपया के?" तो ऊ कहिस, "80 रुपया के।" वही मामला गड़बड़ाई गई। वही कहिन, "बहुत महंगा है सब्जी, चलो वापस कई के आई, कौने हियाँ से लायव है।" ऐन मौके पा पहुँच के कुल गुड़ गोबर कई दिही। अब हम का करी, अब हम भयन बेइज्जती है, सोची मन ही मन। खेलावन काका कहिन, "वापस चलो कई के आवो।" हम कहेन, "काका तू न जाओ, हम वापस कई के आइत है।" अकेले गयन झूठे चौराहे पा, सब्जियो वापस नाई किहन। हम कहेन, "कवन बहाना मारब वहाँ से, कहूँ मारे न लागे।" अपने घरे लई आयन हम। संझक राम खेलावन काका पहुँचे, कहे लागे, "बैले हव का? 20 रुपया के सामान तू 80 दई के लाए रहेउ।" हम कहेन, "का करी, नाई जानत रहेन काका।" तब कहे लागे, "देखो, 60 रुपया फायदा करायन है, चलो कुछ खर्चा करो।" लई गए बोलाई के चौराहे पर 100 रुपया लपेट दिहिन। काव काव खाए लिहिन हो? अरे, एक ठू स्ट्रिंग लिहिन 70 वाली और 30 रुपये का नमकीन। इहे दरुइये शराब पीबे करबो तोहरे सब। अरे, स्ट्रिंग ठंडा के नाव हुए यार, दारू जैसन है, खाली नउए वकर, ठंडा पिया गए है। का बताई, ऐसा ऐसा नाव धराए ही कि कवन ठंडा हुए, कवन दारू, जानी नाई मिलत है। और तू दवाई के चिंता ना करो बनवारी भैया, खरखोदवा दवाई बताइत है हम। नाही, ऊ कुल दवाई तही कर, हम जाइत है चौराहे पर अंग्रेजी दवाई लेबे।